मोरे पिछवरवा हो घना बसवरिया, अरे तोता मैना लिहले बसेरे रे ललनवा, अरे तोता मैना लिहले बसेरे रे ललनवा। अरे चटकीला, घरे वरे न चलबू का हो? अब देखत यहाँ सूरजलाल बाबा बैठ गा है, चला भाग चला। अरे नाही बड़की जिज्जी, काहे ना जाब घरे? मुला हम कहे ला थोड़ी कौर काट लेबै, थोड़े काट पाए हैं, आयन है दियर के ना जिज्जी, तो हमें दियर होइगा हा। अच्छा ठीक है, काट लिया, हम तब तक बैठी यहीं, काट लिया तो सथवे चला जाए। अरे मोरे मैया। अरे नाही जिज्जी, का करे बैठबू? अब्बे यहीं घास फूस बाटे, कुछ अब्बे निकरे कीरा बीछी, एक तो जनबे करा तू, गर्मी बरसात के दिन आटे। चला जिज्जी, अब्बे हम आउब, अब्बे हमका थोड़ी देर लागी, जानियो। और जौन है, अबहीं तोहूक तो भैंस वैस लगावे क होए। अरे हुए देखो, एकरे तो हमें कौनो सुधिये ही नाई रही। भले भवा याद देवाई दिहु बहिनी। अच्छा ठीक है, हम चलित हैं, तू आपन आवा, ठीक है? चली बहिनी, भैंस वैस लगाई ली, नहीं तो बड़ा देर होइ जात है। एक तो मसा बहुत लागत ही नहीं साई तो। चली धुइहर उइहर सिलगाई दी तनी भाई। हाँ बड़की जिज्जी, यही मारे तो हम कहेन कि अबहीं हमका देर लागे, अबहीं कितनी देर लागे कौनो पता नाई ना। ठीक है बहिनी, हम चलित हैं। ठीक है जिज्जी, चला आइत हैं हमहू। अरे बहिनी दीदी, यही हम सोचत रहन कब बड़की जिज्जी जइहैं, कब जइहैं, यही मारे हम बैठी हैं। बताओ, जौन है यही सीत परे लागी बा अब, और जौन है अब चली जाती हैं। अब जाबे ना, इनके खेते में खूब कोहड़ा फरा बाय, खूब कोहड़ा फरा बाय। तो एक दिन हम जौन है कहबो करेन कि बड़की जिज्जी तोहरे खेतवा में बहुत कोहड़ा फरा बाय, नाय पसीजिन कि हाँ चटकीला तोहू लइ लियो, खाए बनइ लियो एक आध दिन। तो बहिनी, जब सीधे अंगुरी से अगर घी ना निकरे ना, तो ओका टेढ़ करे के पड़त है। तब आज हम जुगाड़ बनाए हैं, धरे हैं तसला वही घासी हम लुकवाई के। अब जाब इनके हम कोहड़ा तूर के चोरा के ले आउब। हिउ, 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 खड़ी रहो, खड़ी रहो। थोड़ी देर और खड़ी रहो, लगाई ली तो अपन झिटकी पिटकी। मारे यहाँ आफत करे यहाँ। रह जा, रह जा, रह जा। हाँ, हाँ। झिनकुक बापा, ए झिनकुक बापा, का जनी कहाँ मरत हैं, कहेन धुइहर सिलगाई दियो, मार मसा काटत हैं। एक तो रहाइस ना बा मनई के, तो गरु हुई, यही पूछ ऊछ हिलावती बाय। अब्बे ढरक परे तो अब्बे होई जाई लियनी के दियनी। अरे ले आयन, ले आयन, यह देखो बारे हैं। जब दुधवा आइ दे तब तू भले रहबा, कब न कहेन कि धुइयां सुलगाई दियो, मसा माछी इतना लागत है, तू का तो अपना चपरे चपरे हौ। अब भैंस के जौन है बताओ, न झूर झार करे हौ, यही खौंदे बाटे, यही खुरखुंडी करे बा यही मा। अरे भाग्यवान, टाइम लागत है लकड़ी कंडा लावई मा, सुलगावई मा, ऐसे नाही बर जात हो। अच्छा, हमसे देश भर के कजियाई न करो, भैंसी को सुहराओ आगे, नहीं तब कूद परे। हम न रही घरे तो भैंस न लागे, कहूँ नाई न कि हम कहूँ चली जाई, चली आई। कहेन कि सीख लियो भैंस लगावे, सीख लियो ई वाली का, लेकिन नाही, कहीं हमें झटकत है। अरे, जब हाथ लगउबा तबे तो। जितना बहाना बनावत ही ना, हमका सब पता रहत है। ये पचवा पास है तो इनका नहीं आवत है, हम अनपढ़ गंवार हैं तो हम कुल कढ़ी हैं, पढ़ी नहीं हैं लेकिन कढ़ी हैं। जब आज इतना हम चतुर चालाक ना होतन तो ये घरे हमार गुजर बसर नहीं रहा हा, ये मनसेधू के साथे और जैसे सास ससुर के साथे। अरे भगवान, लगाई लियो तबे गरियायु हमका। चुप्पे रहो तू, चुप्पे रहो, बोलेउ ना, नहीं तब ये दुधवा उठाई के ना तोहरे ऊपर फेंक दियो हम। अरे हमार भैंसिया, सुंदर सुंदर भैंस, ना गुस्साओ। अरे मोरी मैया रे, तू हमका भैंस कहो? आय, कैसे कहो तू? अब लियो हम लगाउब ना, लियो लगाई लियो तू अब, बहुत होई गवा। अरे तो वह नाय कही थे मलकिनी, भैंसिया के न सुहराई, अपने कहियो कि सुहरावा, नहीं तब झिटके पिटके, अब तू हमहिन का बिगड़े लागियो। अच्छा, अच्छा, हम तो जानी हमहिन का कहा था यार, नहीं तब हम छोड़ छाड़ के भागिन ले तो। देखो भैया, ये सही समझिन, आखिर एनहु तो एक भैंस हईन, इतना मुँह अटके हैं। हियो, हियो, कैसे तो सुहरावत हौ? मुआ, मुआ, मुआ। अरे मार भैंसिया, खड़ी रहो, खड़ी रहो, मसा काटता है, या देखो, धुआं करे हैं ना, अब ना काटे। मुआ, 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 मुआ। भगवती धारू, एक ही भैंसियो के नाहीं छोड़त है, वहू चुम्मा करत है। अब तो बड़की जीजी जानी न पइहैं, हाँ, एतना कोहड़ा चोराइ लेहेन। बहुत अपने आप का उ करत रही हैं। एतना एतना देखत आ भैया, केतना फरा बा कोहड़ा। अरे एकदम जीव छुआड़ के फरा बाय। अब्बे इहे हम लगाई थी, कहा जनी काहे जरई जाई, एक्को फरबई नाई करत है। एक तो जौन हमरे अगलिया बगलिया है ना, पटीदरवई, फुलवा मा अंगुरी देखाई दियत हिन तो उ बतियवई मरी जात है। एक्को हुअबई नाई करत है, दहिजरा के नाती। अब चला एतना उठा के लेके भाग जाई, नहीं तो केहू आई परे तो हमार बेइज्जती होइ जाए पूरे गाँव भरे मा कि चटकीला ई करिन ऊ करिन। हाँ, एक हाथे के बिया तो नौ हाथे के कांकर। नहीं, नौ हाथे के कांकर, एक हाथे के कांकर तो नौ हाथे के बिया फैले। हाँ, नहीं तो। हे भगवान, भगवती माई, हे दुर्गा माई, हे शीतला माई, हे चंडी माई, हम ऐसे चुप्पे से निकरी जाई, हमें केहू भेटाई ना, कल्ले कल्ले हम निकरी जाई यही कहीं। हे भगवान, सांप अपना देखाई परे कहूँ। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का बा रे कलुआ? आव यही अंगना में ही है नो। बड़की अम्मा, हमार अम्मा कहे रही दूध दिए का? दहिजरू पुतौने के, दूध दिए कहे रही कि लिए कहे रही नी? अरे बड़की अम्मा भुलाइ गेन। हाँ, ले कहे रही नी। दूधो धरे हो? हाँ, यही है गिलास में बा, इहे अटे, ले जा। बड़की अम्मा, हमार अम्मा कहिनी कि कै रुपया भवा, बड़की अम्मा से पूछ लियो। लइ जाओ, अब का एतने का पैसा ली, हाँ, पूजा प्रतिष्ठा के चीज आटे, ले जाओ। जा अपने अम्मा से कहि दियो पैसा ना लइहैं बड़की अम्मा। हे बड़की अम्मा, हमरे अम्मा से पैसा लइके हमें दइ दिहू, लइ लियो, हाँ, कहि दियो, कै रुपया, कहि दी 10 रुपया दइ दइहैं। दहिजरे के पुतऊ नहीं के, अब्बे तू का खूंदब अब्बे यही ठौरी। रह जा अब्बे बताइब दखिनहा से। नाई बड़की अम्मा, वैसे झूठे कहत रहेन। दहिजरे के पुतऊ, तोका हरदम पैसा देखात है। तोहरे अम्मा से लइ ली तो इहे कहिहैं कि एक दिन के ताई जौन है बड़की जिज्जी पैसा लइ लीन हमसे। जाओ अच्छा लइके, गिराए उराओ ना। दुआरे देख लियो भैया, तोरे बड़के बापा होइहैं, उनका पठाओ तो कहि दो दूध लइके जाए, बड़की अम्मा नाप के धरे यहाँ है। का जनी कहाँ निकर जात ही, अउते भरे में छू मंतर होइ जात ही। ठीक है बड़की अम्मा, भेज दीत हन।